बहुत बुराई हुई है, पहचान जाबो। का कइ लेबे, का कइ लेबे सारे, तो बता। हमार बियाह भवा है। का कइ लेबे, का कइ लेबे? हमार बियाह भवा है। का करे खेतार बियाह? कौन है भाई? चिरौजी हियाँ। सार बकचोदी छाँटत है, पियला जाए मारे। ज्यादा हो। ए, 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 सुना, सुना, हम बताए। ए, ए, सुना। हाँ? दिल्लगनी कहाँ चली गए? अरे भइया महतो, और का हाल है? जय राम। जय राम, जय राम। बहुत बढ़िया है। कहाँ रहे हो, चक्के में आइ हो? अरे अब घूमा टहरा चला आए। नहीं, नहीं, बहुत बढ़िया काम किहो। और बढ़िया है? हाँ, सब ठीक ठाक है। अच्छा, अच्छा। गन्ना वन्ना बेच ले गए कि है बही? दुइ पर्ची बचा है, बाकी कुल बिक गए। अच्छा, अच्छा, गोहूँ पनियाए हो? हाँ, पनियाई के सब। अच्छा, अच्छा। तो और हाल चाल घर के बताओ? बहुत बढ़िया है। हाँ। वह लड़कवा आवा है सऊदी से कमाई के। अच्छा, आए भइया? हाँ। वाह, फोन करत है कि जैसे बप्पा पहुँचे कि नहीं, बहुत चिंता राखत है बस। हाँ बाबू, हाँ पहुँच गया लाला, पहुँच गया। बस सारे वही कहाँ देखा। अच्छा, बहुत ख्याल राखत है बस। नाहीं तो। हाँ। काम काजी लड़का है तहार। तब? और वह देख के किया ना हम बियाह। यस लड़िका। हाँ। सतुआ पिसान बान्ह हेरतेउ तू 4-6 साल। अरे तो हम तब नाहीं पउतेउ। अब देखो किस्मत हमरे बिटिया के ठीक है कि मिला इतना बढ़िया लड़का। सऊदी में पियल पियल रुपया कमात है, रतियो दिना कमात है। तो कमाए चाही, कमाए। हाँ। अब कमइहैं नहीं तो आगे कैसे बढ़िहैं? जब से सऊदी गवा, हाँ। 5-6 हजार रुपया दे भाई हमें। अच्छा। हाँ। 5-6 हजार? तब यस तस कमात है। होका कुल छोड़ो। हाँ। दुनिया के परपंच। जैसे आवा है लड़कवा। हाँ। अब फिर चला जाई, तब फिर 3 साल ना आई। हाँ। तो हमार कहे मतलब रहा कि गौनवा निपकाए दियो। भैया, बजट नाहीं है हमरे। बजट नाहीं है? हाँ। हम तो कहते हैं एक सफर और मारि आओ। देखो, कम ज्यादा कौनो मेर कह दियो, एक मूठा भूजा दे दियो, बिटिवा का साड़ी पहिरा के एक ठो पठाई दियो, हमें ज्यादा दौलत के ना लालच है। अच्छा, ई सुनो, ई तो आप कह दियो। हाँ। लेकिन हमरो को नाक पूछ है, हमरे के आजू बाजू वाले गाँव गड़ी का सब कहिहैं कि वो देखो बिटियो के सही गौनो नहीं दे पाए, ये मेर हम नहीं करब भैया, जब करबे गौना देबे तो ठान के करबे हम। ठीक है, दुनिया ठान के करत है। हाँ। मगर जब वो लड़का खोल के कह दिहिस कि जाओ बप्पा। अरे तो लड़का कह दिहिस तब तो अब हम का करी? और बिटिया हमार भाई पढ़त ही। कहाँ ही हो बताइए? घर में हुई। गोहराओ तनी भाई। गोहराई? अरे, उ पतोहिया के सामान होए। अरे तो ले जाई, उ ले लड़का वाला है। नहीं, हम देब अपने हाथे। अच्छा, गोहराई। हाँ। दिल्लगनी, ओ दिल्लगनी, देख तोर बुढ़ऊ आहे। आइ गे बिटिया। नमस्ते पप्पा। खुश रहो बच्चा, खुश रहो। बैठ और बढ़िया है? हाँ, और बढ़िया है। अच्छा, अच्छा। तो कहाँ रहे, खाना ना बनाओ रही? हाँ, खाना बनावत रहलू ही घर में। अच्छा, अच्छा। चलो, बढ़िया है। और अम्मा, अम्मा ठीक है इन सब? हाँ, हाँ। तो चलो, चाय पानी, खाना वाना खाई लियो कुछ। नहीं, खाना पानी तो बाद में खाबे। हाँ। होटलो बैठ के चाय पानी पियन है। हाँ, एका दे दी। हम दिहा दी। अच्छा, दे दे। लियो, ई दिहिन ही हुआँ से। अच्छा। कहिन ही, हाँ। दे दिहो। का है? अब ओका कुल ना देखो तू, के जानी का है? तू नहीं देखे है? हम का करे जाब ओका देखे? अच्छा, तब ठीक है। तो ओका निपकाओ। नाहीं, हम ना निपका पाए। इमरजेंसी में निपकाओ। अरे भैया, काव बताई, नाहीं निपका पाई यार, नाहीं पहुँचान है हमार। देखो, जुग जमाना ठीक नाहीं है बाबू। देखो, समझो कौनो बात। बिटिया हमार। बालिग लड़का, बालिग हमार लड़का, और तोहार बिटिया बालिग। हाँ। कै रोज तू रखेबो बैठ के? नहीं तो हमार रखावे के ना है, हमार बिटिया तो समझदार ही, कुछ गलत कदम ना उठावत हूँ। और हम पे लड़को कहाँ जाई काम करी कि उन्हें सार के उनके पीछे दौड़ी दिन भर। अरे यार, लड़का हुए, हम अपन बिटिया लड़का हुए, सऊदी से कमाए के आवा, अबहीं नवे गाड़ी निकारी थी, दिन भर रमचंगई करी, कहूँ अंचक पंचा कौनो काम कइ डारे, तब के जिम्मेदार होई, हम की तू? नहीं तो क्यों ना जिम्मेदार, तो समझाए बुझा के रखो ना। हमरे बस की बात नहीं। मने लड़का जवान होइ गए, हाँ। अपने मन के कार्य करी, हमरे बस मा नाई है बाबू। देखो, सबका बाहर रह के आए, इतना समझदार है कि हम गलत नाहीं करब और ना करी है। अब तू जानो और तोहार काम जाने। चलो ठीक। हाँ, हम चलें? बनाई थे कुछ खाई लियो। हाँ, खाई लियो। नहीं, कुछ नहीं खा पियब हम। हाँ। हम जौन सुबह लेके आए ना, मनसूबा मा टूट गए। का मनसूबा टूट गया बिल्कुल ना रहा कि हम कौना पाए जाब। ले जा पतुआ हमरे घरे, दुइ कौर भोजन बनाई खवाई हमें, हमार लड़का खुश रही। अब वो चला जाई 3 साल फिर ना आई, तब हम का करब, बीच में नाहीं गौना थौना ले जाबे। चलो ठीक है। हाँ। अब कह दियो एक ट्रिप और हुआँ मार के आओ तब। अब एक ट्रिप मारे चाहे दुइ ट्रिप मारे, तू जानो तोहर काम जाने, हाथ मिलाओ चली हम। चलो ठीक है, जाओ। हाँ। नमस्ते बप्पा। खुश रहो। गौना मुँह उठाई चला आओ। लाव फोनवा लगाई, देखी का भवा बप्पा गए रहा। गवन दे दे तो मजा आई जाई। हेलो। हेलो। हाँ जानेमन। हाँ, और बताओ, का हाल चाल है? अरे हाल चाल तो ठीक है, कवन दिक्कत है? का भे बप्पा गए रहा, फैसला होई गवा, कै तारीख के गौनवा है? हाँ, हाँ, आवा रहे, लेकिन बप्पा मना कइ दीन है। अरे अब मना कइ दीन, मने हम 3 साल एक सफर काट के आयन, अब मना कइ दीन। हाँ। हाँ, तो बप्पा कहिन है ना, कहिन है कि एक सफर और कहीं आओ तब होए लागे दे। अरे तो मने हम बूढ़ हो जाब तब हमार गवन आई? अब हम ना जानतेन बाबू, अब जौन बप्पा कहिहैं उहे तो होई। अरे हमरे कुल करा धरा पा पानी फिर गो, कसम से बताई थे हम कहाँ भाग जाई बताओ। तब तू ही बताओ हम का करी? यह हम 2 महीना रहब, चला जाब। हाँ। तब? तब ऐसे ना ठिकाई अब। तब कैसे ठिकाई बताओ? अब वो गवन वन भैया वो देखो कब दिए। हाँ, अब ऐसे मिल भेटाई लियो कहूँ आओ। हाँ, तोरे गाँव किनारे हम अइबा है। हाँ, आओ गाँव किनारे आओ, मिल लियो। हाँ। अब कैसे आई? अब ऐसे आओ घरे पिछवा का ही और कैसे अइबो? हाँ, तो वहीं अइबा, वही सागौनिया जो तोहरे उसी बगिया लाग। हाँ, हाँ, ठीक बा। ठीक है, लेकिन केउ बतायो ना। हाँ, हाँ, तू ना बतायो। ठीक है, ठीक। ठीक है, आओ। अरे, कैसी ही दिखाई नाहीं परत हो, हम आइ गए तोहरे हियाँ सागौनिया लगा। अरे, त केतना अंदर ही हो? कुलवरिया देखे दाखे हो कि नाहीं? हाँ, हाँ, ठीक, आइत, आइत। अरे, डर लागत, भले शादी ब्याह भय, लेकिन डर लागत है। तब डर तो लगता है, वजह और हम अब इहो बात बताई दी था, हाँ। जब तक हम दुबई चला ना जा फिर से, जब तक हम रोज अइबे। रोज ऐसे अइबू के देख हो गली तो मारो जाओ। तो का होई देख ली, हमार शादी ब्याह भय तो कौन टेंशन है भाई? भले से भय बाटे, लेकिन अब गाँव समाज है कुछ। कुछो ना, तो केउ बताए ना, केउ जान ना पाई है, जान लो हम माल से मिले आई थे बस। का अब जब तहार पप्पा पहुँचिए ना आए है, उन्हें खुद समझे के चाही। तू समझे के चाही, जब ना समझतीन तो का करे? कि भाई लड़के जवान होइ गए, तुहू जवान होइ गए, हमहू जवान होइ गए, जवानी चर्रात है, ओका समझे के चाही उन्हें ना। जब पैसा ना आए तो का करी है? ये तोर बीपी कम है रे, तब से पकड़े हन, पता चल गवा। ना। अच्छा, तो हाई कह दी था, 10 मिनट लागी जुरते हाई हो जाई, हाँ? अच्छा। तब यही ना है, आओ चली तनी भर बाहर, आओ। यार, हमरे घरे बहुत मजबूरी है यार, पैसा कौड़ी का लइके यार, सोचित है शहर वहर चला जाई। यार, गाँव में रह के कुछ कर ना पइबो। अब वो है, बचबे करा तब आओ। ये तो गाड़ी पे भाई। ई का यार? अच्छा, भियो लाग है यार। अपने गाँव में गाड़िया ना आए है। ये मेरे के गाड़ी अपने गाँव में केहू ना है भाई। तब? वही कौनो यार भाड़े वाड़े खरीदे हुए खड़े आई। ना भाई, मैं तो कुछ धोखा लागत है यार। अरे तो का करबो, कोनो खोई खड़ा रहा तो का करे हमें सबका। चलो हटाओ, आओ चलो। चलो, चलिए मेरे अपने काम में। कब से हेरी थे भैया, तू काम कहाँ रहे हो तू? हाँ? कहूँ रहे, तुमसे कौनो मतलब है? देखो बिलांदा, जबान ना लड़ाओ। इतना दिन पर तू आए हो सऊदी से, और बप्पा से जबान लड़ाई उचित परत है? हम गए ना ऐसे टहरे कहूँ। कहाँ गए रहा टहरे? गए ना खुद दोस्त से मिलाए। दोस्त से मिले? हाँ। आखिर तो दोस्त से मिलके सौकेरे एक आध घंटा में घरे चला आवा करो, तू गायब रहा तो 2-2, 3-3 घंटा, 4-4 घंटा। इहो कौनो चाल हुए भाई? गायब रहा भाई। का वजह है, काहे गायब रहबो? वजह? हाँ। वजह तू नाहीं जानत हो? कौन वजह? हम नाहीं जानी थे कुछ। आखिर ई बताओ, जब जानत हो कि हम इतना साल के होई गेन उम्र दराज, दुई सफर मार दिहन, हाँ। तो हमार गवन काहे ना फिक्स करवायो? अब तोहार गवन खती हमहू परेशान हन कि लड़का हमार आवा है 3 साल पर लौट के, तो कम से कम 2 महीना परेशान होते तो ये हमें ना करते हो, कोनो में प्रेशर डालते जाए का है। अब प्रेशर डालें तब बताओ का करी हम? ऊ कहा था हमार पहुँच नाई है। तो तू दे दिया तो ना 2-4 लाख रुपए हरियन। अभी उचित परत है? यही खातिर हम कमाए कमाए धरे हन कि बिटियो वाले के दे के तब लाई उल्टे। तो भाई, अब हमरे ना समझ में कुछ, हमार दिमाग बहुत ज्यादा खराब है। एक काम करो, सुनो। हाँ। सम्मानित आदमी हन हम। हाँ। और तुहू सम्मानित के लड़का हो। अब कई साल कहीं तो उचित मा रहे हो, हिसाब किताब मा रहे हो बिलानदास। हाँ। हाँ, आपन 2 महीना कौनो मेर काट लियो और जाओ सफर लौट आओ। और अब की गौनवा दे हैं। 3 साल का, 2.5 साल का सफर होत है, अब जाई फिर वतरा दिन। अच्छा, तो अब की जल्दी लौट आयो, दुइये सलिया म चला आयो। तो वही कई सलिया अब कहीं नहीं दिए का? वही तो डायरेक्ट कहीं नहीं, अबहीं ना आए पहुँचे हमारे। तो पैसा फिर आई, फिर काहे ना आए? अब की कहिहैं तो बगत जाई मामला। अब की अगर ई बात कहिन, तो कह देब तू अपने घरे आपन बिटिया राखो, हम अपने बेटवा के शादी दूसर करे लीत है। नहीं तो दूसर कैसे कर ले, जब उसे हम दिलो जान से मोहब्बत कर बैठन। आखिर तब का करी हम, कहाँ बप्पा जाए जान दे दिए हैं, कहाँ जाए बप्पा कूद पड़े भाई? जब गयन सिफारस किहन, तब कहा था हमार पहुँचे नहीं है। तो भगाए लाई ना। भगा लेबो? हाँ। नाक कट जाई भैया, नाक कट जाई। कहाँ हम मुँह देखावे लायक रह जाबे? कम से कम हमार मोछिया देखो। मोछिया? हाँ। का देखी, मोछिया है ये नहीं था। अरे भाई, छोट करा है न, उखर जाई। जैसे बात के चलन कही थे कि मोछ उखर जात है, लड़के लड़की कौनो उल्टा कार कइ दिया था तब। तब मोछ ना उखारो हमार। का करी, हमरे कुछ समझ में ना आया बस। तू परेशान ना हो। अब सुनो, काल हमें सुबेरे अलग जाए का है। हाँ। गाड़ी खाली रखियो, कहूँ जाए वाए ना। हाँ। हाँ, हम 10 बजे निकरब। हाँ। संझा के 4 बजे तक आई। हाँ, जाओ तू दुनिया में घूमो टहरो। बस खाली कौनो। ना, ना, वो हाँ, बस अंचक पंचा काम ना किहो बच्चा। ना, ना। हाँ। ई तू ई कहा चाहते छिनरई ना करे ना? छिनरई ना किहो बस। नाही, हाँ। अरे, अब उमरिया है। हाँ। यह उमरिया क हमहू रहन, तो हमहू ऐसे उछर माछर रहन। हाँ। हाँ। ई उमरिया तनी ख्याल करे के पड़त है। चलो, ठीक है, हाँ। ठीक। तब कहाँ जात हो? खाए वाए ना भाई? जाई थे, खाना खाई जाई थे। जाओ, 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 जाओ। ठीक। हाँ, जाओ। वह दिन आयन मजा ना आया वा। वो हरदम खुर्र खुर्र हुए, आस पड़ोस ऐसे वो आजू है। हम जानी कौनो आदमी आवत है, दिमकवा वो अलग डिफरेंट रहा। अच्छा, अच्छा। तब यही पाए तो गमन के बाद दूसर हुआ था, अपने घरे रहा, कौनो टेंशन नाहीं रहा। अब जब मनबे नहीं करती तब का करे? अब आज जौन बहाना मार के आयन है पप्पा से। हाँ, का हाँ। यानी कि हम जौन है जाई थे संझा भरे में आई। अच्छा। हाँ, कह रहे कहूँ देखो नाक ना कटाई दिहो। तब जब हमार सार शादी भय तब का हो? हाँ, तब कौन, लेकिन अब ये केउ देख ओख ले तो का सोची कि रही नहीं। नाही, केउ ना देख पाए, हम बहुत हिसाब किताब से आई थे ना। हाँ। ये लोकेशन पर सर्च वर्च मार के आई थे एकदम। अच्छा। हाँ। तब मोबाइलिया हमेशा हाथवे में लिए रहत हो। हथवा में तारे फोटोया नहीं लगा है, देखो। हाँ। ऐसे देखा करी थे। बढ़िया है। रतिया मोल्ली थी, तो इसे चलाई के धई दी थे 24 घंटा। और इसे तू इसे जौन चक्कर हिलाए, ऐसे हिलाए हिलाए के इसे कुल बनाए नहीं रही, वह देखा करी थे। अच्छा। हाँ। बढ़िया है। तब यही ठिकाई नहीं, चलो बाहर कहूँ घूम आई। हाँ, चलो। हाँ। गोबरा। हाँ। ते कहा इंग्लिश मीडियम में पढ़ रही पहले? तब यार। हाँ, तब तो बहुत जानकारी भी पूरा अंग्रेजी बहुत, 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 हाँ। जैसे लकड़ी का अंग्रेजी में का कहत भाई? चैला। नहीं, चैला तो ओका जो लकड़ी का चीरत बाटे, ओका कहत बाटे चैला। हाँ। यही मेरे पढ़त बाटे हुए इंग्लिश मीडियम में। तो वही ना वाला गड़िया हुए रे। नंबर प्लेट हुआ है तो गड़िया हुआ यार। ये आखिर कवन हुए आवत है बने इसी अब यार? फिर या चबिया लगाए है, देखो। हाँ यार, उहे गड़िया तो हो जो वही दिना रहा, वही दिना वह जंगल में, आज यही जंगल में। कुछ दाल में काला है दोस्त। बस कहूँ सड़क पर मिले ना, जंगल में काहे रहत हरदम? अरे हमरे भी समझ में आवत, केकर हुए भाई? पता ना यार। रुका जाए ना, पे कोनो खोई तो अइबे करी। ए भैया, ए, ऐसे आओ। का हो? ई भाई, तहारे गड़िया हुई? हाँ, हमरे तो हुआ है। एक दिन देखे ना, वैसा को नहीं लगा खड़ा रहा, आज ये है। ना, वो वह दिन हम ना आए रहे, केउ दूसरा रहा हुई। अरे भाई, यह नंबर प्लेटवा लाग रहा, हम पूरा जानित बाटे। अरे भाई, मेरे नंबर प्लेटवा तो सबके ध्यान ना होई। एक हाँ। में तू हो सकत है। अरे यार, दोनों जने का काना बाटे, इनके अखियाँ नहीं देखा सका, हमरे अखियाँ नहीं तो देखा नंबरवा बदल गए हो के जाने ना जान पाए हो तो वो मैं दूसरा यह गड़िया रहा सिटी। अच्छा, ओका छोड़ो, तू आज यह का करो थे, हाँ। बताओ। यह का करी थे हम? हाँ। तो हमें पता ही ना है कि हम का करी थे भाई, हम क्या ना झाड़े फिरे। कहाँ है डिब्बवा? अरे यार, अब तो सुन ले, डिब्बा ना है बाबू यार, तो कहाँ? चलो, जहाँ है गयो रहा, वका देखाओ। हाँ, चलो। अरे, तोहरे तो बेतारा यार, निर्घिन आदमी, वका देखबो। तो साबित तो हो जाए कि तू हगही तो आए रहे हो। अरे भैया, सियार वार खाई लिनो का कुल ना देख। अरे यार, दिमाग ना तहार खराब बाटे, सियार का गो खासे कुकुर खात बाटे। फिर यार, परपंच के तोहरे से भैया, ये का कुल काहे हमसे पूछत हो नहीं, बाबू? पूछी काहे ना भैया, अनजान मने, ये तो हमरे गाँव में देखे ना, 2 दिन मोटरसाइकिल तो कौनो गुनाह कइ दिहन? अगर ज्यादा भैया गुनाह कइ दो तो कहो हम 112 बुलाई ली। नहीं, नहीं, 112। नहीं। हाँ। जाओ यार, कौनो दिक्कत नहीं। अगर तहार कुछ बगदान हो तो कहो। ना, नहीं, सब लगातार तू एक गाड़ी देखे बाटे तो फिर उगरे बा। अरे भाई, हम बीच चक्कर आई जाइए, रोडवा से ना खड़ा रही। जैसे दूसरे इलाका में इधर उधर ना जाओ करो ना, मनई लोग गलत सोचत। गलत सोचिहैं, मारो जाबो। तो हम ना गलत करी, हाँ, ना हम चोरी घटिया ही महान। हाँ। हाँ, वो का कुल तू ना लेकिन तो चिंगड़ा घर लागत हो। चिंगड़ा उंगड़ा ना कहो, हम दुबई कमाई थे, ठीक है? चलो, चलो, जाओ, जाओ, तो निकलो, तो हाँ, बताइए। जाओ, निकलो भैया, अब दोबारा ना दिखाई पड़ो, जाओ। दोबारा का, जब काम लगी, जब ऐसे आए, जब भाई। तो अब की वही गोहम बोर के मारा जाबो, पक्का बताई दी थे। और जोन हग्गा आवत हो ना, वो खवा खवा मारा। इलाका में तो चाहे जोन जबरदस्ती तोहरे सब तो तू रोज हग्गा ही बसा लो, पता नहीं तो हम का करे बा यार, मौके से ही रुक गए तब का करे? तब ठीक है, आ जाओ। दोबारा कब हग्गा है तो चक्कर मिलो हमसे जरूर। हाँ, तुम्हें बताया, बताया, हाँ, ठीक, चल ले। कुछ गड़बड़ है साले। अब की मिले तो बतावा। चलो। दिल लगना। हाँ बप्पा। सीटेट का एग्जाम हो आवे वाला है, पढ़त वढ़त ही हो? पढ़ी थे बप्पा, पास होइ जाब। यही खातिर तहार गवन ना दिया ना कि मास्टराइन होइ जाओ तब जायो हुआ। हाँ, सही तो किहो। दूसरे का आश्रित ना रहा हुआ, जाए का। आओ काका, का हाल चाल? बढ़िया काका, आओ। आ रहे हो? Blood pressure? अरे, ऐसे घूमे टहरे चलान काका। बैठे दे, बैठ। आओ, का हाल चाल है? ठीक है सब। बोल चलो चाचा तो। कहाँ रहे हो? अरे, ऐसे घूमे टहरे चलान तो कोनो गुनाह कही दिन, तू ऐसे में पूछो, कहाँ रहे हो, कहाँ रहे हो? अरे, इतना दिन बाद आवत हो। तब वह बताई दिन ना। काका, तू बात कही। का? पता नहीं कौन आदमी हुए ना। हाँ। ई तोहरे घर के आसपास वह सागुनी लगा, परसों देखे ना, मोटरसाइकिल खड़ा रहा। हाँ। और आज ये सागुनी लगा मिला रहा हमें। यार, कौनो होई, हम नाहीं जानत हो का। अरे, लगातार 2 दिन देखा गई कि ना गोबरा? हाँ, तब? तो मने सही देखे हो कि पहचानत हो मनेवा का? अरे, हमें सबका मिला तो पहचान नहीं किए हुए, लेकिन ई चीन्ही ना कहाँ हुए वो। अच्छा। हाँ, जैसे पूछे कहाँ रहे तो कहते कि हग्गा है ना, बताओ। होई कहूँ कहीं हम लोग कौन ले देख, नहीं पप्पा? तब आओ तो हमें से का लेना देना भैया? मतलब हमें ले देना है, बताई बाटे कि कौनो मनई हुए आवत है अपने इसी लगा। ना, लेकिन मेन पॉइंट ये है ना काका, हाँ, कि जैसे तोहरेन घर के आसपास काहे रहत है, ये बतिया। हमारे घर? हाँ। यार, हम ना जाए भाई, बिटिया हमार दिन भर रहते ना ही, पढ़ाई चली जाती स्कूले उ। अब होई कौनो आवत जात हुए, हमसे का से मतलब? और सार जब एक चक्कर चला जाते हो तो दोबारा काहे आवत हो दूसरे दिन? अरे छोड़ा यार, ई कुल बात, रास्ता हो दुनिया में नहीं आवत जात है, हम उसे का? जब वो चला जाता तो फिर का करे आवा रहा? हाँ, मेन पॉइंट। तो हम क्या जाने वो का? रटे है तो हम नहीं जानते। हाँ, फालतू में यार। अरे यार, क्यों अजनबी आदमी अपने गाँव में इलाका में आए तो का पूछे नहीं चाहिए कि के हो, मने तार हुआ, यार हुआ है। अरे, हम सब बातें बात में हमरे मुँह निकल जा। हाँ। अच्छा, ये दीदी, तहीं बताओ, ठीक परत है? ठीक तो नाय पड़त, लेकिन अब आवत तो का करबो? तो पता नहीं क्यों, हम तो देखबे नहीं किया, रोज ही बैठा रही था। लोग तो नाय देखी थे। अब के लेकिन काका जइहा, इहे तइहा लागत हमरे हम मार दी। तो मारियो भैया, का तो सब जानो, हम का करे? हाँ। चलो, ब्लड प्रेशर भाई, चलो। हाँ, अब एका कुल हम्मे का करे आयो रहा, बताओ। अरे, जैसे हम सोचे अरे, जैसे तोहरे आस पड़ोस के बात रहा, तुमने बताई दी। हमरे इतना भैया गहना ना धराओ, जात के हमरे घर आई के डाका पड़ जाए, जाओ अपन देखो डाका डाले वाली बात ना आए है। हाँ। कुछ दूसरे बात, चल ले गोबरा। कौन बात है? ये ना समझो। हाँ, ये बात बताओ। लाओ लगा के फोन बताई दी, नहीं कुल मरबो करी हमने अब की। हेलो। हेलो। हाँ बाबू, का हाल चाल है? अरे हमार बढ़िया है, तहार तो कोनो दिक्कत ना है चले फिरे में? चले फिरे के बात छोड़ो, पहले तू पहले ही बताओ, कल यहाँ तुमसे क्यों मिला रहा दो आदमी? अरे उ लाखैरा रहे सारे, दू ठो वहीं मिला रहे, पता नहीं कहाँ उ लाखैरा ना आए रहीन, गौवा मा के हमार चाचा लागत है सब जने। तो वैसे का मतलब, कहूँ में चीन्हत है वैसे? अरे पप्पा से कहत रहे, एक आदमी वो 2 दिन से लगातार आवत है अपने ऐसी तोहरे घर के बगलिया, और अगर अबकी कहियो ऐसी मिल गया ना तो उन्हें बहुत मारब। अरे भाई, तू तो कुछ नहीं कही है। हम तो कुछ नहीं कहे ना, हम कहन कि होई तो के तू टेंशन ना लियो, हम आज के खिलाड़ी ना आए होई। हम 6 साल दुबई में बिताए का आए रहे, तोरा हुआँ सख्त कानून है, तब वो अरबियनियन का हम फिराए दिया रहन, तो हियाँ कौन बात? दही जुरुक पूत नहीं के, ज्यादा बोलना नहीं तो अब बिगड़ जाएगा, जान ली हो। अरे गलत ना समझो। हाँ, वो फलकसान खाए लियो दिहा ना जवन। हाँ? फलकसनवा का खाए लियो। अच्छा। हाँ, अरे खाए लियो, नहीं तो दर्द वर्द करे कहूँ, हाथ गोड़ तब नाई ठिकाते, उतरा पैदर आवत जाती तब। ठीक है। और सुनो, अब की वही ना आई भाई मिले। हाँ। वैसे जौन तोहरे से जंगल बा, थोड़ा लम्बे चली आओ ना, हाँ, हाँ। तो ऐसे क्यों रहबे ना करी, हाँ। हाँ, तो वह कुल अब ई कह के आयो, कह के आयो कि हुआँ जौन है गुरुजी बनाइन ही 6 बजे आई लौट के। अच्छा, ठीक बा। हाँ, वो तने में ना आए, मजा आवत है ना। हाँ, हाँ, ठीक है। कम से कम 2-3 घंटा का मौका बाल भर चाही। अरे ठीक है महाराज, का? का तू दवाइया ले जो अपना हम खाए वाला? नाही, रखो, हम बहुत ज्यादा काम बाटे, घरा बप्पा बोलावत ही। तब सुनो, काल वहीं आयो। हाँ, ठीक है। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, करिया जा। का डरान ही हो? तो डराई ना, अब यहाँ। अब हियाँ बलाए लें तो देखा तो जंगलवा में है उ। अब पूरा चारों तरफ से देखो झाल झुलुंगा है, अम्मा चाहे जितना काल कलौटी खेलो, केउ ना जान पाई। हाँ, वो तो है, लेकिन डर लाग रहा था ना, जब से उन्हन कुल कहिन है घर आई के। हाँ, अरे कहइ दियो, दुनिया हुए, कहे में ना पड़ो जिंदगी में केहू के, ठीक है, आपन काम करो, कितना मजा आवत है। मजाक बतिया ना है, तू समझते हो ये ना है। अरे जैसे कौनो चीज के कमी हो तो बताओ, दर दवाई दे दी, का नहीं समझित हम, हम सब समझित है। तो हमें डराओ ना, अब केउ ना आई, और मालिन के अब नवा आदमी आए जी हियाँ, हाँ। तो फिर बहाना मार दिया, कौन दिक्कत है? अच्छा, वो तो है ही है। हाँ, तब ठीक है ना? अब चलो यहीं वल्ला जाए। हम तो कहते तू अपने सड़िया खोल के बिछा दे, पुआ ले जावा जाए दोनों जने। नाही, उज्जर हमार गंदा हो जाई। अरे तो दूसर ले लियो ना, पैसा दे दिया। नहीं, नहीं, ठीक बा। नहीं, नहीं, ये है खोल के वो करो। या हे दिया। तो वो है गड़िया हुआ भैया, जौन तो इतना देखा गए रहा। ई सारे हरदम जगह हवे बदल दिया था, एक दिन हो हुआ, एक दिन हुआ, एक दिन आज हिया। आज रुको सार, यहीं तुमका खतियावा जी आज। आज हाँ, आज जाए ना, आज सार का कोनो बतिया ना, बहुत मारे को खाली बस। कौन आज तो सार हमरे इलाका में आए के करत का रही सार? ई सार वही इतना चिरोजा सारे कहाँ गए, वही इतना माना ना है। देखो तो वही घर घूम घूम। कहाँ रहे हो, कहाँ रहे हो? कहाँ रहे भैया, ये रोज कहाँ रहे सारे? आज बताओ। हमरे इलाका में यहाँ। अब तू क्या अरे करेगा? भैया, हम ऐसे जंगलों में जा रहे हैं, तो ही संडास लाग गए, हम कहें, "चली भाई, चला जी, तोहरे तो रोजे रोज मारो ना, बहुत बुरा हो सारे रोज तो काहे मारत हो भाई? ये लाड़ चाटा तू रोज। तो काहे मारत हो कहाँ भैया? तोर घर है, तू एक करत का रहे हो, तू का बताओ पहले। हम चाहे जोर करी भाई, इलाका में तोहर ना सब तो हम पहले ही बताओ, तोर घर कहाँ सारे? हाँ, तोर घर बताओ सारे पहले अपन, नहीं तो बस धोए बे। बतासा जुअत। तो यहाँ झाट उखाड़े आवत हो? अरे तो आए रहन, वैसे जात रहन काम से, अपने बुआ हियाँ जात रहन। कवन काम से तू हमरे इलाका में आवत हो? 3-4 दिन से देखी था। तोहरे इलाका में ना आई, हमारे बुआ घर ही वरिया है, जाई था रुआ जैसा तो इनको रुक जाई था। सार तो जंगले में रुक जात हो तू, एक दिन हुआ, एक दिन हुआ, आज हियाँ। तब का करी भाई, जब हगास लाग के तो चाही परी। सही, सही बताओ ना, बस जुतियाई वो बतू का आज हम। जुतुआइबो? हाँ। बकचोदी ना करो, लीगल काम ना है, लीगल पहले का मार सार, मार सब, मार, मार। तू तो बुराई हुई है, पहचान जाबो। का कह लेबे, का कह लेबे, सारे तो बता। हमार बियाह भवा है। का कह लेबे, का कह लेबे? हमारी बियाह भवा है। कौन है वो? चिरौजी हियाँ। सार बकचोदी छांटत है, पियला जाके मारे। ये हमें सारे बहुत और कब हमार बुढ़ऊ हुआ, हम अपने दुल्हन से मिले आए रहे जाता। कौने वर, कौने वर सारे तोर दुल्हन? गई वहाँ से, वही गई। बकचोदी ना बताओ सार, जब पियला। हाँ। वो करे लगा? रुक जाओ, करी। हमरे बुढ़ऊ फड़ुआ सड़ुआ ना कहो ना, तो बहुत बुरा होई। फड़ुआ तो है सार। हेलो, कहाँ हो चाचा? अरे एक जने तारू बताओ थे दमाद, तो आओ देख लो इन्हें। माने यार, इबो चलाओ तनी भर तो कुछ हो जाए, आओ तो हियाँ तो बताई। हाँ, ठीक है, आओ। आवत है रे? हाँ, का थे हमार दमाद ना हुए? हाँ, तो अब दूध का दूध, पानी का पानी ऐलान हुई। बताओ, बताओ, बताओ सारे। सही बतिया कहा थे कि झूठ? सही है, उन्हीं के दमाद हुई हम। आवत हुई हैं, अब कहूँ कह दिन, अब तो पटरा हो जाबो सार ही, कहूँ जो कहूँ कहें कि ना हो, तो तहार नहीं और जोन मारे हो है ना? हाँ। कसरिया निकाल लिए बप्पे तहार। जोन हाल करब ना, आवे दियो बप्पे। हाँ, तो आवत है चिरौजी, आवत। बड़का लड़ाऊ बना है। कहो भैया, तू यह का करत? हाँ? का भयो? ये आवत रहे 4-5 दिन से, बतावा नहीं रहे हाँ। कि नहीं रहे? अच्छा, ये बताओ। यार, तू हियाँ का करे आवत रहो? हम आए रहन ऐसे तनी भर काम रहा, उन्हें से मिले आए रहन। अरे, तो मिले आए रहो, तू घरे होते यार। घरा शर्म लागल रहा हमरे ना। मारे ना कटा जो, पटांग मिले एकदम तो ऐसा मारिन का है भाई? तो मारे वाला काम क्यों तो मारे जाबो? आरती उतार दी कहो अभी और उतार दी। मैं तोहरे गाँव क्यों जाए से तो तू न मरबो? पहली बात तो हरमपन वाला, हरमपन हमरे बप्पा जो जान पाए ना। लगाए ले तोहरे बप्पा लगे। उखाड़ ले बप्पा तहार। लड़ाओ है। रुक जाओ, लगाई थे लगे। हाँ, लगाओ। हाँ, समधी। अरे, ई तहार लड़का देखो, यहाँ मारा, मारा के हमरे गौवा में, कुल लड़का हमरे गौवा के पटक पटक के मारी नहीं। अब ये बताओ, यही मेरे करम करत है, आओ जल्दी से। आवत है। बतवाए सार मारी थी ज्यादा, ई मारी। मारी रे। अब सार अब थपिया बहाई देबे। अब हे खड़ा सर, ये बोल नहीं पावत है। मारे हमार रिश्तेदार हो, तू मरबो ऐसे। अब सार उधर जात है जंगल में, लकड़ी ऊट पटांग गड़ जाए तो के काम में आई? मैं तो लकड़ियाँ इनके गड़ी कि तोहरे? या पूछ लियो। आए रही। सामान दिए आए रही। सामान दिए बप्पा। अरे तो घरे नहीं बनाई पाई रही, नाक कटावे खातिर कुल लंग। शर्म नहीं लागत है? वो दे जुमला सही कहा भाई के मतलब। तोहरे कुल कलाकार ये है बा। अब आवे, आवे करते तो मारिन का है, ओकरे लिए कुछ करो ना, ये सब के हो बताओ करी। अरे पीछे सुन। थाना पुलिस होई। कुछो नहीं हुई। मारे बड़की अब हमार पप्पा ही है तब हाँ, तो आवे, हाँ। तोरे पप्पा देख ली, तोरे पप्पा। पप्पा इनके झाट उठा ले। का भय हो? ये कटाए दे कुल्लन। का भय? देखो यार। का भय रे? ये आवर रहे ये अच्छा, ये बात काम रहा। लड़का है। मैं मिले बताए रहे मेहरारू। ऐसे आओ बताई। जैसे ही बताओ, कौनो शादी वादी होइ जाए तो इधर उधर उटपटांग मिले ही हो। कहन, कहन पर ना काट ली, ना काट ली हरामी साला। गणराज मोछ उखाड़ लियो सार। तो काहे ना बात बतावा जरा, हम मिले ना आई था। 3 दिन आवा, 3 दिन। हे का लागे फड़वा सारे का। हरामी सारे। ना मारो बप्पा, बुढ़ऊ हुए। कहन कि पठा दियो, मगर नहीं माना सार। तो मारत काहे हो? काहे ना? या दो जने मारी नहीं हम लोग का। भैया, या। चाचा मारे वाला काम करे तो मारा ना चाहिए। मारे वाला लाख की हितरा लड़का हमार। हाँ। मगर तोहरे लोग का पूछ जांच के मारे चाहिए। हाँ। पूछ जांच के मारे। पैसा है हमरा, तोहरे वाल का खरीद लिया। पहले बतिया खराब निकाले। कहाँ का दामाद? कहाँ थे? हक गए आए ना पहले, हक गए जंगल में आवा। तो बतिया बताए ना। जंगल हुआ तो एक बाप के बपंसी नहीं हुआ है। बकचोद हाँ। हुआ। और तू का कहाँ रहा था? धान नहीं तो कौवा में, कौवा में रहा। तो तोरे यहाँ जाता था? तब का? हाँ, यहाँ जाता था। हमरे वहाँ करी। हमरे सबके इलाका में तो काटा भी है। तो हमार मर्द ए, ई गलत बात है। रिश्तेदार हो हम। ए बताओ, ए, आज का तहार बहन बिटिया करत हिन, काल का हमरे सब कहना करिए, देख के ऐसे। हाँ। बकचोदी करत हो तो मारब ना। का हो, जब शादी ब्याह भय तब का हो? तब का हो? हाँ। शादी ब्याह भय है, ठीक है, मगर तुहका हम घरे कितना समझाए ना कि देखेउ कौनो अनलीगल काम ना किहो कि दुनिया थूके। तब का करी, काट के बहाई दी? काट के बहाई दी? हाँ। हे ही गड़िया खोल दो सारे के, हरामी अब के। हमारे गाड़ी में का कौन चीज हो? का हो? कुछ ना, ले जाओ, क्या ले जाए? ये ले जाए, और क्या ले जाए? बताओ, इतना हम बेच जाथन। का बेच जाथन? इलाका जान गवा। इलाका जान गवा। हाँ। ये के जानी कहाँ कहाँ जाइए तो नोइये। हाँ। या सब में छिनार पतुआ नाई चाही। हाँ। दूसरे के साथे नाई जा रे माँ बिटिया। ये बताओ लड़का हमार के शादी भय ऐसे। सुन लियो, शादी भय है। हाँ। लड़का हमार 3 साल सऊदी रहा। हाँ। क्या जानी कहाँ कहाँ गुल खिलाई सोई। यही में लो और भैया, हमारे नाक पूछ है, ठीक है? वही तोहरे नाक पूछ। हमार मनो भर गवा। हैं? हमार मनो भर गवा। अच्छा रुको तू, तोहर खूब मना, क्या जानी कस मन है साले। या काम करो। यही चाह रही सुन लियो। हाँ, कान खोल के। कल है। हाँ। जवन तोहार थाना लागत होए, हाँ। आए के थाना, थाना पर हाँ। और फैसला करवा लियो। हाँ, हाँ। ना जाए के इज्जत से अपने घरे बैठ जाओ। ई हरामी, बस। एकरे हरामी साथे हम खुश हो ना है, ले जाओ। हे, जुतवा देखत हो? इज्जत से बोलो। ए, अब ज्यादा हो। ए, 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 सुनो, सुनो, हम बताए। ए, सुनो। वो हमरे साथ काहे नहीं जानत हो, बप्पा? बेइज्जत पता नहीं कहाँ रहे। अरे, सुनबो। गर्व वाली बात। हाँ। काहे नहीं रहे जानत हो? हाँ। पता नहीं कितना फलकसान खाए ली नहीं, दर्द के दवाई, अब समझ जाओ। यही देखा था। लड़का खात ना लगा। ए, औकात में रहो दो अपने। अब रिश्तेदारी को खत्म। चलो हो, रिश्तेदारी। चलो। तुम्हारे साथ हाँ। सन पता है भड़ुआ। तुम्हारे साथ कालिया। समझे ना जरूरत है। हाँ, चूतिया है तो। चलो, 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 बिटिया, धंधा करो सारे, चलो। चलो, अब लौट के फिर से शादी कर। चलो, बैठो। बस, मुँह बना दियो। बहुत इज्जतदार बनी रही। जंगले मार रहे, रंगरलिया मनाओ। चल रे। चलो, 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 उखाड़ लेबो। हाँ, चल, चल, चल।